नमस्कार दोस्तों, मैं हूं रमेश दुबे रमेशवा और मैं आप सभी का स्वागत करता हूं अपने इस नए शो में, जिसका नाम है हंसते हंसते जीना सीखो। हम आपके बीच लेकर के आए हैं एक कॉमेडी वीडियो, जिसको आप सब जरूर देखें और हमारे चैनल उन्नति फिल्म हाउस को सब्सक्राइब जरूर करें, शेयर करें। नमस्कार दोस्तों, हम फिर मिलेंगे फिर कोई और वीडियो लेकर आपके बीच। आओ, आओ बच्चा, आओ। बने रहो, जौने के रहो। और चलन आवत हो, आओ हमार बच्चा बैठो। हे रे दुल्हनिया, भैया तोहरे आया है। आओ भैया, सब ठीक ठाक? घर के हाल चाल बताओ। अम्मा तोहर बीमार रही का? का बाबा? हाँ, ये तो दिक्कत ये हमरो रहत है। अरे हटाओ, ये झाड़ू के धइया रे, अच्छा। ओ दिक्कतिया बच्चा हमरो रहत है, गैसवा हमरो बहुत चढ़त है। हाँ, लेकिन ए बच्चा, बाबा तोहार एक ठो लेके गए रहे, एक ठो कन्यागंज में हमरे एक ठो वैद रहत है, ओके यहाँ देखाई, देखाई तो दवा दिहिस, तो दवा बहुत आराम किहिस बच्चा, वह दवा ले लियो, आराम करी। हाँ भैया, बहुत दिक्कत होत है। और बताओ बच्चा, उनके का हाल चाल तोरे, उनके मेहरारू पे? ठीक है, कुछ है नहीं कि नहीं? और तो कब होई, इतना साल बियाहे होइगा, अब तो हो ही चाहिए। हम तो भगवान से मनाई थे पिसाने लोवा पूछ दिए। हाँ, ओ बच्चा हमार, अब तो सब है, तू का सबके देख के हरियर होते लावत है दुल्हन, लाओ पानी पिए के लाओ। आओ भैया, तोहार बप्पा ठीक ठाक रहा था? हाँ, का भवा उनका? सांस तो उनके बेचारे तब्बे से फूलत रहे, बियाहो में आया रहा तब्बे जाना रहा कि सांस फूलत ही। हाँ, तिलकिया चढ़ावे लगे जब, तो उनके सांस फूले लाग। तय कई गिरा, 21,000, चढ़ाइन 11। तब्बे जाने ना। सांस के मरीज तो बेचारे जिंदगी भर का हैं। और तोरे बड़के बप्पा का का हाल चाल? ठीक है? हाँ भैया, का करेगा, 11 साड़ी तय भय रहा तिलकी चढ़ावन। तो तोहार बड़के बप्पा कहेन 11 के जगह में 21 चढ़ाई। हवाई जान तो कतरा रहा, पाँच। सब 300 वाली रही बच्चा। वो नीक नीक रहा है। हाँ, रही है, वह कहाँ सर गई रही है। हाँ, लाओ धरो। अब लड़कन के तई बलाए ले, देखो भैया लुअटत हैं। हाँ, जाओ बच्चा, अंदर जाओ। तोहार, हाँ, जाओ मम्मी से बता दो कि चाय बनाए लावा, पानी ले क्या हो, तोहार मामा आया है। जाओ अंदर जाओ बच्चा। भैया बैठो तनी, हम जाई तनी बरझक सानी बोरी आई। मर्द हमरे बुढ़ऊ कहूँ गए वहीं ताश खेले, तो भाई बहन हाल चाल करो। अब हम आए थे बच्चा, चली थे हम।